अच्छा सुनील, यो सब का सुने के मिल रहा? रेडियो में काल बतावत रहा कि तुम्हरे ऊपर कौनो कानून लागू कर दीन गा। हाँ, ये नया नियम लगाए ना है ट्रैफिक का, कि 10 साल मतलब सजा और 7 लाख रुपया जुर्माना ड्राइवर के ऊपर। तो ये बच्चा सबके ऊपर हुई? हाँ, ये जितने ड्राइवर हैं, मतलब जो लाइसेंस धारी हैं, हाँ। अरे राम, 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 राम। बताओ, सरकार तो को पूछैया हो तो पूछे, हैं? बताओ, 5-6 हजार के नौकरी करके बताओ, इतने बड़ी रकम आदमी कहाँ से लाई? हैं? भगवान न करे कोऊ के साथ अगर ये अनहोनी होइ जाए, तो का पब्लिक यहाँ ड्राइवर का छोड़ी, जिंदा छोड़ी? ड्राइवर का कहाँ छोड़ी, जगह पर मार दे हैं। हाँ, हम यह नहीं कहे कि तुम कानून ना बनाओ, कानून बनाओ, लेकिन कुछ फेर बदल करके बनाओ, है कि नहीं? हाँ, और का। ये देखो, चक्का जाम है पूरा, सब गाड़ी खड़ी है। और कौनो ड्राइवर लोड करे नहीं जा रहा है गाड़ी, मतलब सब कहि रहा है कि नियम जब हटी तब ही गाड़ी चलिहैं। हजारों गाड़ी हियाँ खड़ी हैं। हाँ, हाँ। पूरा गाड़ी खड़ी है। हाँ। मतलब बहुत बड़ी पार्किंग है, 40-50 किलोमीटर के मतलब है गवर्नमेंट पार्किंग, और पूरा मतलब गाड़ी खड़ी है, पूरा चक्का जाम है फुल। अच्छा। हाँ। तो जब ये नियम हटी तब ही मतलब कहा थी ड्राइवर लोड करे जइबे, नहीं तो कौनो मतलब जा नहीं रहा। तो ये बच्चा का धरना प्रदर्शन हुई रहा का? हाँ, और का, जगह जगह मतलब रोडें बंद कर दे हैं ना, और कहूँ पेट्रोल डीजल कुछ नहीं मिल रहा। अच्छा, ए सुनील बच्चा, सुनील, सुनो। हाँ। ये धरना प्रदर्शन में बच्चा थोड़ा तुम पीछे ही रहे वहाँ लाला, लड़ाई में यहाँ आगे ना जाओ। हाँ, नहीं, हम पीछे अपन आगे ना जाइबे। हाँ, जो होई सबका होई, काहे कि पुलिस वाले मारत बहुत है लाला, हैं? और, हाँ, हाँ। और वैसे भी तुम नान्हे में यहाँ जो है, तुम एक बार कुलौरम गिर गए रहो तो तुम्हें तो हड्डी कमजोर है तुम्हारी, हैं? तो लाला हुआँ ना जाए वहाँ। हाँ, हाँ। बच्चा सुनील, पराए पूत के कौनो अपन पूत नहीं समझत है, समझो? हाँ। हाँ। आज यो बताओ, खाना पीना खाए में ध्यान नहीं दे रहो, मार झुरा चले जा रहो, खाना नहीं खा रहो का? नहीं, बना लेत हन गड़ही पर। हाँ। कहूँ बाहर कुछ मिल ही नहीं रहा। अच्छा, होटल वोटल में ना जाओ, पेट में कंजूसी, खाए पिए में कंजूसी ना करो लाला, खाए पिए रहो, होटल में ना खाना खाओ। हाँ। हाँ। और कहीं गाँव ठंडी वंडी पड़ रही कि नहीं? हाँ, अब लाला ठंडी पड़ रही, परसों वरसों पे पानी गिरा रहा है। अच्छा। हाँ, गए ना तकिया के मेला, तकिया के मेला गए ना, वहाँ लेके रहा वो मसाला लेके रहा, हल्दी उल्दी, हमका मसाला ले, तो वहाँ सस्ता मिल जाता ना, ठीक ठाक मिल जाता, तो वहाँ ले गए ना, तो वहाँ पानी गिरे लाग। हाँ, मेला लाग है। हाँ, मेला लाग है। और तुम कान काहे नहीं बांधे हो? कान बांधे रहा करो। अरे, हियाँ गर्मी पड़ रही, आग बरसत है हियाँ। अच्छा। हियाँ बहुत गरम पड़त है। अच्छा। समंदर किनारा है ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अच्छा। अब देखो, ये सब मैटर निपट जाए, वही के बाद ही मतलब वैसे फिर लोड हुए तो आई गाँव साइड। अच्छा, अच्छा। दुल्हन से बात कराई का कि नहीं? उनके मोबाइल में तुम कर लीनो बात, है? ये तो नहीं, हम लगा लिया अब। हाँ, उनके बात कर लीनो। हाँ। हाँ। और सुनो, ज्यादा बच्चा परेशान ना हो, नहीं गाड़ी गड्ढा के चक्कर में ना पड़ो, चले आओ, खाए पिए के भगवान के दया से कोनो कमी नहीं ना अपने हियाँ घर में, तुम हुआँ तो चले आओ, है ना? और हियाँ जो तुमका अगर ड्राइवर ही करे का है, तो चाहे अपन ट्रैक्टर ले लो, हियाँ खेतन खेतन अपन चलाओ लाला, तो हियाँ तो आदमी कोनो आई ना, है ना? वैसे, नहीं। हाँ? हाँ, वह करीबे। अब जब गाड़ी ना सही, यो नियम अगर लागू रही तो मतलब फिर ड्राइवरी थोड़ो करीबे। अगर मतलब हटा ले चलइबे, अगर लाग रही तो फिर गाँव में आइबे, अपन साग सब्जी ही बेचबे। हाँ, सब्जी बढ़िया। देखो इनका, राम आसरे के लड़का लावा है ना, ई रिक्शा लावा है। अच्छा। ई रिक्शा ले आवा है, गाँव गाँव सब्जी बेच रहा। तुम सलाह तो तुम तो नहीं दीनो रहे। हाँ, हाँ। तुम तो सलाह लीत रहे का, सब्जी बेच रहा, बढ़िया कमा के लावत है। हाँ, एक फोन करिस रहा, बतावत रहा, मतलब कि लावे का है। हाँ। धंधा शुरू करीबे। अच्छा, अच्छा, अच्छा। चलो ठीक बच्चा, तो लड़ाई झंझट से थोड़ा दूर रहो। अब देखो, जो भगवान पे भरोसा रखो, कुछ ना कुछ तो देखो निर्णय अइबे करी, जहाँ इतने जने हैं, है कि नहीं? ठीक, अच्छा चाचा, फिर जाई तब खाना बना ले जाए। अच्छा, ठीक, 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 ठीक। ठीक, बाय। खुश रहो, खुश रहो।